छोड़ के चल गई खाली अपना छटक्का मारे खेते, खेते कुछ नहीं है। जब घास हम करब, बरसिंग हम काटब, ले जाई हम, खाली जाए के बैठ के एक बटोरिया आई गई, चिल्लाए। हम जात हई खेते, खाना वाना बनाए ना हो बढ़िया से। अब काम ना खात हऊ? का बा बनाई? कुछ ना बा। अरे कुछ हइये ना बा? कुछ ना बा, तोरे घरे में आलू तक ना बा। तब का खाबू? आलू तक के ना बा। जाऊ वही, जाऊ देखा वही अपने जो है तार चाची, तनके ओनही से ले लू। हाँ, तो भिखिया मंगवाइबू, लाइक ना देबू। जात है अब हम। भिखारी बनाए, अपना ना देंगे हम मांगे, हमें भेज देंगे हैं। जा ना। ए, चाची, का करत हऊ? मोबाइल देखत है, किसान यूपी 62 जौनपुर। देखा, उन्हें बेचारन कितना मेहनत करत हैं, देखा। भगवान करे उन्हें सफल होइ जाए। ई कुल बाद में देखू, पहले तू हमें आलू दे दा। का लेबू? आलू। आलू लेबू? आलू और एक दो ठो टमाटर दे दा। आलू, दो टमाटर। और मिर्चा। मिर्चा, अब ही तोहरे कुल घटाई बा। प्याज, कुल दे दा। कुल तोहरे घटाई बा? कुछ ना हमरे घरे में। रची मटरियो हो दे दू। आ का तू चोखो चटनी दे देत बनाई के? दे दे, तू ना बनवाई, खो तुम्हार माई एकदम खटाई खटाई हमें बल्कि तू बहनी हम बनाए है जौन उहे ले जाए खा ले तू, और उससे ज्यादा हमें देवे पड़ी है। हाँ? फिर लेबू, लेबू ना ने? नहीं, ना लेबे। जब भिखारी लोग रोज भिखिए देवे के रहा तो का लेई? आवा यार, बूढ़ा तब बताई थी। हाँ, लावा दे दे, कुछ दे दे, बनाई दे, ने भराई दे ना, यही हमार कपार खा जाइए, जा लेके का चाही? सीधे सीधे बता, का का चाही? आलू, प्याज, टमाटर, लहसुन, मिर्चा कुल दे दे। जितने में अरे सब्जी पूरा बना। सलादवा ही मसाला तोरे का सब। खाली हमरे घरे चाउर रखा और आटा रखा बस। वो दा कहो तू दे दे होई। बाटे नहीं तो मांगी ले होई। ले होई। जा लेके अच्छा आवा। रुका, यही बैठा, हम आवत है, ठीक बा? हाँ, जा। हाँ। बड़ा नया ओप्पो वाला मोबाइल। फिलहाल वो बढ़िया छुपाए पाए कि तो आई। अब भाई जब किसान यूपी 62 देखत देखी कैसे बनवत है, त हमहू शुरू करबे ने। इतना मोबाइल ले लेती हम तो रोज हमहू वीडियो बनाई देखत जा। अब तो नाम दे चुमार बैठ जाई। ए बिट्टी, हला, अब भाई देखा तो दू तीन बेला का तू ये परानी है ना, देखा, तीन ठे भाटा और देखा, और चार ठे आलू और दू ठे टमाटर, दू ठे प्याज, और इतना कुल मिर्चा दे तो दू तीन दिन के काम चली आई। है, ठीक है? लहसुनो दे दे। है, देखे तो। अरे, हियाँ जो लाग रहा था इसे। अरे, ऐसे हम काटे है तो देखत ना, उ काट के लेके आए है, पोटिया ना ले आए है। अरे, पाती हरियर खुदई बाटे। तनी दू तीन भटवा और दे दे हो तू। दूसरे दिन ले जाओ, तोहरे रोज घटही रहत है, तो कितना दे दे, एक दिन दुई बेला खुदे जनी बनाई खाए ले। अच्छा, जात है हमने। जा। रोज रोज जी ना आवा करे, बताए दे सही। घटी फिर दे देबू ने। तोहार पैसा है बहनी, देबे करब, जा, सीधे चली जा। अरे माई। और ई हे हमार मोबाइलिया, हे ही धरे। हे का बा हमार मोबाइलिया, आओ आ रही हमार मोबाइलियो ना लाई चली गई। भजिया आने आ रही, तनी रुका घर में देखी तो। आई हो मैया, हमार मोबाइल इतना मांग के रहा, अब हम का करी? अबे जाब तो कहिया मैं इजलेम लगावत हईन, अब का करी, जाई का? जात है पूछब तो जरूर, चाहे अच्छा लगे चाहे बुरा लगे, जात है अब। तनकी कोयल मेरे के नाई दे, उनसे कहे रहे बनाए ना हो, कह के गए रहे। अब इन बहिनी हमार पता नहीं काव करत है, नहीं तो इतना तेजी झौझियात है, का बनाई, का घरे, अरे हमारे घरे कुछ है ये ना बा, इस कही है। हैं, अब कहे रहे गाय कोयल नाई दो, तनकी नाई ना पाई है। कहे तनकी कोयल ए ना मम्मी, दे। खा ले। ए अम्मी, खाना खाऊ? ना। खाना खाऊ? अब बहिनी, अब तो तू पता नहीं कहाँ हऊ। बना बना धई दे। अरे का ले हऊ? यार, तू आवत रहे ना, रास्ते में गिरा रहा हम ले, और जान तू, एमन किशन यूपी 62 नाम से एक ठे नया लड़का बनवत है। बेचारा बड़ा गरीब उरीब बाटे, ओकर के हेल्प ना करे। अरे हेल्पवा वाली थी पाऊ के का दिहे अरे के? वही गिरा रहा हम सब्जी नहीं खाते चाची घर जा, उनके घर जनबे का तू लाहौर डब्बा बसी हई। अच्छा, और तू मेन रोड बाटे, उ सब आवा जात कर, वहीं गिरा रहा हम ले क्यों चली चोराए ओराए तो ना हो? नाही, चोराए ओराए ना है। हम चोटी लागत है का तोका? नहीं, चोटी तो ना लागत है, तनकी हमें देखे दा। मैं देखा। आज हे देखा था, तसला वो फूट जा तू गया। वो लकवा तोड़वावे करे का, लकवा ना पता रहा ने, लकवा तोड़वाए भैया से। अब वो दिखाई गया है, किशन यूपी बात से। दिखाई गया है। देखा? हे, ई तो बड़ा नीक बा। हाँ, देखा छोटे छोट है कुल। भले पाई गयो, चला जाए दा। अब तनकी एम हमरे लोग दोनों जने देखा, तनकी भे टाइम पास होई ना। हाँ, टाइम पास होई, अब तो हमें औरो तो फंसाइबू, जो घसियो कई का आवत। कितना घसिया नहीं, घसिया, घसिया, घसिया हुआ कई के लिए आए हैं, बाले है अकेले, देखा या कोयर ना है, गाय खात बा। हाँ। सोहरावत हो, जब कहियो के लगे ना आए, तो कोई ना, तो हमारे झुकबे करी। हमें काहे ना मारत, देखा? हमें काहे ना मारत? हाँ। कबो के पानी नहीं हो, कभी पानी पियावत हूँ, छटक्का मारे के आगे। अच्छा, जा, जा, अब काम करा अपन, जा। जा, काम करा। हाँ, जात है। जा। और ने, तीन भाटा, दुई टमाटर, दुई प्याज, लहसुन, इतना कुल मिर्चा उनके घर से उधार लाए हैं। चलो, दई जाई। उधार आए बा। उधारे दे हैं ना, एकदम से ना दे हैं। अब देखा। मम्मी, अब ये देखा, परोरा लगाए दिए रहे। अरे नहीं, भले लगाए दिए हैं। और परोरा हमार हरियात बा। हाँ। वार बैगन लगाए हैं। हाँ, बैगनो बा। हाँ, ये फूल लगाए दे, हम कहे अपन दुई एक फुलाई। देखा, आज ओठे वाह फुलान रहा, ठे वाह फुलान रहा। हाँ। सबेरे देखबे नाय करे। नहीं, नहीं, भले। ध्यान नाय दे। अब ऐसे फुलाई, अब आपन फूल उल कहा, अब तब का? का करी? ये परोरवा हमारे भिन्ने बतिया ना लेत बनिक के। ना, ये भाई छैला ले, तोर लोगन छैला का खेतवा करत हो? तोर बिट्टी कहाँ गई? आ, का करबू बहिनी हमरा बिट्टी के? तोरे भाजी ना रहा, हमरे घरे गई ना ने, और हम गए भाजी देव, हमार मोबाइल मिलत नाई बा। अरे बहिनी, पागल हो गल हो का? तो हम पागल जनात है का? का हमार बिट्टी तो चोर जनात बा का? चोर तो ना जनात है, लेकिन मन में शंका मिटावे आए, हमार मोबाइल मिलत ना बा। मोबाइल, पहली बात हमें का मालूम मोबाइल उबाइल। वो भाजी लेके आ रही, बनाए उनाए रही, हम आए हैं तो कहत बाटे कि भाजी बनाए है, यही चीज ले आए रहे हैं। हम तो कहे हैं कि भाई हम मंगाई तो दे देबे तोहार, और चोराई तार मोबाइलिया का ले आई, हमें न पता चली। अब बहिनी मिलत ना बा, कहाँ गइन, बुलावा तो। बोलावा तू, का? मोबाइलिया तो हम देखे रहे, चलावत रहुआ। अच्छा बूढ़ा, तू चुप पात रहू। हम देखे रहे हैं। तू का झूठ बोलत हऊ? हाँ, झूठ बोला। सुना, हमें लोग के बीचे परी बात, तू तो बोला मत करा। 200-400 के बात ना, 10, 12, 15 हजार के मोबाइल आवत बा, अरे, 15 हजार के मोबाइल मीडियम में ले रहे हैं। तो है। अपन नहीं टाइम पास हो रहा, फोन सोन करे, कैसे करी? हमरे लोग बिना मोबाइल के, ये मोबाइल रखे हैं। या, हमरे मोबाइल ना है। हम ई कुल मोबाइल ना चलाई, ले जा। फेंका जिन करा, खराब हो जाए, बिगड़ जाए, बनवाए नहीं दे। हम ई कुल मोबाइल ना चलाई, हमार बड़की टच वाली मोबाइल। टच वाली अपन जाए के हेरा। हम लोग थोड़ी अपने बिटिया को बुलाओ तो कहाँ है? का करे बिटिया को बुलाई? नहीं बुलावा। नहीं, न बोलाऊ। बोलावा। न बोलाऊ। चला पहले घरे तू। चला घरे। हमें टाइम ना आवे घरे जाए। तू देखा है अपन। हाँ, दोनों जने चला। कैसन के रहा? उजर हम बा। हाँ, उज्जर के तुम्हार रहा, क्रीम कलर में ओकर हाँ, क्रीम कलर, क्रीम कलर बा। अब देखा है, चला है। तू बहुत ज्यादा ही बोलत हाँ, जे सही बोले तो ज्यादा बोलबे। देखा तो ये भी नहीं आए रहू, काहे है? ये भी नहीं आए रहू है? देखे रहता पता। ऐसे के कोनो चीज घटे बढ़े रानी, वो आवत कवन चीज तू आने देखे रहू हमार, वो मोबाइल चला, मोबाइल हमने जो नहीं के मतलब चलावत रहे, मतलब नहीं के रहा मोबाइल। अब भैया हम घसीट देब, कह देब हम घसीटे ना आई, दूसर केहू घसीटे, तो का कह लेबू तू हमार? अरे अनेरे घसीट देबू, घसीट के देखावा। घसीट ले। घसीटा? घसीट ले। घसीट के देखावा, अब देखा। बड़ी परोरा वाली भाव। बड़ी परोरा वाली नहीं, बड़ी मोबाइल वाली भाई हो। अब बूढ़ा बोला जिन करा, समझू ना? नहीं, हमार जा। गुस्सा लगवा। अपनी बिटिया को बुला तो कहाँ है? नहीं आए रहो हमरे घरे। देख। मोबाइल ले है ना, तो देखो गोराता है। आसे यार, आउ जिन तू पहली बार। हाँ, नहीं आई। मोबाइलिया त हम अब्बा निकाल ले, तू कौने चक्कर में हो? अगर इनके लगे होई मोबाइल, तुरंत निकाल ले। तू झूठ काहे बोलत? का चीज झूठ बोलत है हो? तू अपने बिटिया को बुला पहले। का बिटिया को बुलाई दे? पहले बिटिया को बुला। वहाँ का करत हो? ये पता नहीं का हो, जैसे मतलब कुछ काटत बा। तू अपने बिटिया को बुलावा। अच्छा, बुलाओ। ए शिवानगी, शिवानगी। का? या बिट्टी ना। कौन माई दिया लाग नेता धर्म तो खोई दे आओ एकदम। अरे तोहरे आगे सब नेता के धर्म। बोले के सहूर ना है, जौने होई तौने कह देबू। बोले के सहूरो बा, कुल के सहूर बा। कुल के सहूर बा। जितना हो ना तोहे मालूम बा। का है वो बटोर के बर्तन माजे जात रहे। इनका मोबाइल चोराए हो? अरे, बहुत ही है। मोबाइलिया हमार बहिनी ले आए रहो। नाही, हम तो मोबाइल में नहीं। फिर बड़ा मुस्की मारत हो। हाँ, तो देख एक बार खोल के हंसी छूटत। का हंसत है रे? जब मोबाइल ना ले आई तो। हम तो मोबाइल मोबाइल ना ले, चिल्लात हो हमें। ज्यादा चपड़ चपड़ मत बोला, अब हम फोन रुका, ए हाँ, हमार दिमागवा ही ना काम करे। ऐसे जेके चाहबू ओके चोरी लगाए देबू। हमें चोर देखाई देबो है। आए है। उखाड़ के लई जाई। और तू आवा देखा उखाड़ा रहा, उहे आए रही उखाड़े हो तो शंकवा हमरे ऊपरा करबू ना? शंकवा भले करा, हमन मोबाइल वोबाइल ना लिया है। करब? नहीं, हमन मोबाइल वोबाइल ना लिया है। हाँ? ना लिया है। छौछे जे कमाए कमाए एक पैसा बनावत बा, से जा पूछा। हाँ? अरे तो का हे मम्मी, मोबाइलिया मिला कि ना? ना मिलत बा भैया। हाँ? तनकी जाओ घर से कहीं मोबाइलिया से फोन लगाओ, देख पापा वाले से लगाओ। जा अथी लगाए देखत है। जल्दी से आओ लगाए के। सब लगाए के। भाई हमार एकदम जान ला खाना पीना हमसे खवा अब खाना पीना तू ना खा तो का करी हम? हमार एकदम जीव अरे क्या जाना हमरे बिटिया के बाद और केहू आए होए, ले गए होए। हे मम्मी, तोरे आइन बाई, हे मम्मी, पता न कहाँ हे मम्मी, मोबाइल घंटी जाता ही ना बा। कब से कहा तू उठा चला, ये जमीनियम जैसे जंप मार ले। नहीं, हम चलत है, चलत है, चल है के। हम जात है, जा। हम चलत है घर, हमरे घर चला खोज ला। चला। अब ना मिली ना। ना मिली। हाँ। तू नाक रगड़, हम नाक रगड़ब। अब मिल जाए तू नाक रगड़बू, इतना जान लो। नाक रगड़बू? का नाक रगड़बू? नहीं, नाक रगड़ा खोज। हाँ। अगर सुन ला, अगर से मोबाइल मिला हमरे घरे में, हम तोसे माफी मांगे बिना तैयार है। और ना मिला ना, तो तोहार वो नोटवा है, पकड़ के ऐसे हम पटका वही गोड़वा। हाँ, चला ठीक है, पक्का। पक्का। चला। हमार तो हैरान बाटे, मिलबे करी। देखा तब मालूम देत है कि हमका चोर समझे हैं। जब देखा तब मालूम देत है चोरवे, चोरवे, चोरवे वाली हाल रहत है के। का खजुआवत हो तो? का खजुआवत? खजुआवत बा का? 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 ए देखा। देख लाई। आयो रे माँ। अब बोला इनका दादागिरी कहाँ गए? देखा, देख ला मम्मी। हाँ, देखा, ये कब से कहत रहे ने? तो टोला पड़ोस में हो, देख लाइए। हाँ। कैसे लोग के चाल सौर रही के अपने घर दुआरे आवे दे? क्यों नहीं आवे दे? हाँ, अपन ईमान धर्म खोए दी। अपन ईमान धर्म खोए। अरे मांगे हो तू दे दो, 10-5 हजार लाई ले हो तू मोबाइल, फिर दे तू आगे पीछे। तो मोबाइल देखे शौक रहा बहुत। तब? हाँ, बिटिया का अच्छा संस्कार दे चाहे तो आई मिली आओ। अब नकिया रगड़ा, नकिया रगड़ा। का नकिया रगड़ी? काहे नकिया ना रगड़ी, रगड़ा या? ना रगड़ा या। नोटवा पकड़ा हमार। ले पकड़ा नोटवा। ले, इनका ले लिए, देखा, देखा हुआ है। अपन लेन, तोहर ना लेन है। वो जबरदस्ती बतियावा करा। अब मुँह का भूसी भा बाटे। हम तो देखा हंसत है ये मार मिली के। तो हंस तू काहे ने? का हमार मुँह भूसी भा बा? हाँ। बतावा ले हमार जीव छौछिया, छौछिया हमार। ए, ज्यादा दिन बोला, वो जौन किसान अब तो हमार चोर, चोर, तोड़ नहीं। तो पहले बोले सिखला। तो जबान किशन यूपी 62 देखत रहे खाली। अरे हमरे घर आए हो तू किशन यूपी 62 देख तू। उहे सुना। किशन यूपी 62 देखा, गुड्डू यूपी 62 देखा, दुकान काव काव कुल तो आज कुल देख तू काहे ने? हमरे घर ना आवा बहन तो एक घंटा बदे मोबाइल दे देबे। अरे तोरे का भीख मंगी है, यही मांग के। हम इतना ना देख ला, देख ला। ढकेल दे। अपने घरे दुआरे जाए जिन तू। अच्छा, हाँ, चला, चुप रहा। चला, चला, चुप रहा। अब ना दे तो है हम। अच्छा, जा, चला, सुना, हाथ जोड़त है, चुप रह, हाथ जोड़त है। हाँ। हमार बिटिया लेहे रही, हाँ। मान ला लेहे रही, हाँ। हम तोसे हाथ जोड़ के भैया, हाथ जिन जोड़ा, जब तू हमार मिल गया, हाथ जोड़े के, लेकिन बहनी कुल चाल सौर मत सिखाऊ, जानू। अरे, तू ही बड़ा निक सिखाई दे अपने बिटिया। तबे बोला जी। चला, ठीक बाटे। हाँ। जानू, हाँ। भैया, मानत है, बिटिया हमार चोराए ले आ रहे, वो से गलती बा, हमहू बहकावे में आई गए। हाथ जोड़त है, माफी मांगत है। अब हमहू अपने बिटिया के सहूर बताऊ कुछ। हाँ, बताऊ। तो हाँ, जब दीदी देखा को, तू हमरे घरे आओ, हम तो घंटा, 2 घंटा हमरे ऑनलाइन नेट बहुत ज्यादा रहत है, हम बहुत गलती हो गई। अच्छा, हाथ जोड़त है, अब चलो चलो, चलो। अब ऐसन गलती मत करू।